सबके नमस्ते। देखो, आज भैया हम आए ही खेते आपन धान निरावे। और यह देखो, चाची भी हईं, सब लोग यहीं। बारिश होए लगी, आम वाम बीने लागेन, खाए लागेन। और आपो सबका आम वाम खाए क होए तो आ जाए। देखा, भाई हमरे बगिया मा आम गिरत है, इतना आम गिरत है, इतना आम गिरत है, का बताई। यह बकरी उकरी चरत हैं। और अबही हमरे खिया आमवा फरा बा। आज बारिश होत बाटे, और आए है यहीं, यहाँ चाची है, हमहू है, धान निरावत रहन सब लोग यहीं। अब बारिश आवे वाली बा, अब सोचित है घरे चली, नाहीं भीग वोग जाब ज़्यादा तो तबीयत खराब होइ जाए। बहुत तेज बारिश आवे वाली बा, देखो मौसम कितना गड़बड़ बा, बहुत तेज गड़बड़ बा। वाह, है घर वर देखात बा। एक जनी के बकरी हेराइ गई बा, हेरत ही। वाह, हुआँ ये जान ले दुइ ठी बकरी हेराइ गई। वो बकरी हेरत ही, वाह, हुआँ खड़ी हैं। सब बकरी मिल गई, दुइ बकरी नाहीं मिलत बा। पता नाहीं कोई चोराए लइगा बकरी उकरी। और यह चरत ही, वाह, वाह चरत ही बकरी। सब लोग भैया ये जान लियो कि देख लिहो वीडियो, लाइक, कमेंट, शेयर सब लोग कइ दिहो। देखत है, यही में जान लिया धान वान निराय लीत है, यही वीडियो बनाए के डाल दीत है, यही में सब कुछ कइ दीत है। मेहनत करत है भैया लोग, मेहनत हमें सबको सफल कइ दिया। चाची हुए, एनहू आए ही सबही साथे। मिली रहा चाची बकरिया ना? अबही कहाँ मिली? वही अरिया गई बा, देखा अबही। गा हे हियरे। देखो बकरी मिलत है कि नाहीं मिलत? बच्चा है छोट छोट, छोट छोट बच्चा, पता ना कौने झाली में घुस गए और देखाते ना है या। देखा जौन, हाँ, वही मेड़वा को वही सब चरत रही वही। वह गाड़ी खड़ी है। बहुत।